बेटवा भेजे रहे आम रखावे के, पता नाहीं कहाँ गए। बेटउआ, ए बेटवा, आजकल लड़कियन के कहूँ भेजे लायक नाहीं। देखा ससुरे का आम रखावे के भेजे रहे, कुल आम झार लइ गएन। का बताई, कवन रखाई करा थे नन्ने। चला, पहिले आम रखाई, बेटवा बाद में। चला, बैठे। बा, अबे चार छह आम। ई लड़किवा दिखात नाहीं। लागत कोनो लड़की उड़की लइके भाग का। कुल आम सारे तोड़ लइ गएन, अचार नाहीं बने। ई कुल लड़के के नाते बा। अब लइ चलल, अचार बनवाए, पतोहियो खाए और हमहू खाब, रोटी में लगाए लगाए, बड़ा मजा आए अचार। अरे यार मोटे भाई। हाँ, हाँ। जो राजू पालकी बैठे पे यार हम करा। तब कैसे आम खाई जाए? देखा आज आम खाब जरूर, आज देखा है 1 तारीख। हाँ, हाँ। अब भौजी आवे वाली हैं ना, वो हमका कहे हैं दशहरी आम खाब जरूर। तू दशहरी ले चलब, हम छोटका ले चलब। अरे राजू, देखत। हाँ, हमहू खियाई भौजी के। भौजी आम खाए आवत है ना, उनका आम जरूरी देब। हाँ, तो बड़का खियाउबा? हम बड़का खियाई। हम छोटका खियाई भौजी के। तो चला ठीक, तो चला, लेकिन पलकिया के कैसे कैसे बहकावा तू। चला ठीक। हाँ। चला, बहकाई का आज, लेकिन आम लेक बा, भौजी आवत है ना, आमे बिना आवत है भैया। यार, मोटे। हाँ। यार भाई, आम बाप बढ़िया। आम तो शौकीन बा। शौकीन आम बाप, भौजी के एक नंबर पे आम। No, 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 no. अरे, नमस्ते पालकी भैया। पालकी भैया नमस्ते। और ई बता, ढेलवा कहाँ मारे तूने? कहाँ ढेला मारे? कहाँ से ढेला मारे? अरे, ये आवाज आई हमका। नहीं, ढेला नहीं मारे। कहाँ नाहीं मारे है? अरे राव, ढेला नाहीं मारे बड़का भाई। तू आए ही काहे के? आओ बैठ। आए हमसे आम खाए दो। पालकी। नाहीं, हम बैठे न तू जा। आम खाए। अब आई हैं भौजी, अउ आजे यहीं हमसे कहे इन पक्का मुँह दशहरी खाए के। अउ यहाँ जिले भर में सबसे बढ़िया आम तोहरे ही बा। मशहूर आम तोहरे ही बा, पालकी भैया। अउ ई जान लिया, तोरे भौजी आवे, हाँ। और तोरे सढ़ुआइन आवे, हाँ। आपन पक्का न देब। नहीं, आज दे। दुनिया में सबसे बढ़िया आम तोहरे ही बा, सबसे बड़ा आम। आम हमार लेबा? हाँ, पालकी भैया, हाँ, पालकी भैया। ला, लेबा? पालकी भैया, ई अमवा चाही। नहीं, वो अमवा ना मिले, दू चार ठे बचा बाटे है। और एक आम ना मिले, तू से जा। अरे, ऐसन जिन करा, भौजी। चल, अच्छा, बैठा। पालकी भैया, बैठा। नहीं, बैठा, नहीं, अमवा दिए, बैठ, बस, बैठा, बतलाइए। आओ, बैठिए, बैठा, पालकी भैया। बैठे। नहीं, तू नहीं, पालकी भैया, अरे, बैठा, बैठे। बैठा, बैठा, बैठा। बैठ, बैठ। काहे कितना गुस्साई गया, पालकी भैया? एक आम ऐसी न मिले, आम एक्कौ नाहीं बा हमार। हाँ। हाँ। नहीं, पालकी भैया, अरे, जिन अमवा तो काहे गुस्सा हाँ, रखिए, हमसे बोल बतलाई लेना। बोल बतियाई लेबे। हम घरे बतलाए। हाँ? हाँ, यही ने बतला। अब देखा, कौनो चीज हो तो हर चीज ही घरा ना बतियाई सकत जाए हम तो। हाँ, पालकी भैया। ये का बतलाई है? भाई, बतियाई है। यहाँ पर बिचनी है का हम आए हैं? बतलाया अकेले में। ये तो राजू गरमात है। भाई, और का? चला जाई? हाँ, यस जा। मैं बतिया ले रहा, बड़ा दिन बाद आई है, कम से कम। भैया, पालकी भैया बतला, हमरे बाथरूम लगत, हम कहीं आवत है। ठीक बा? हाँ, ठीक, हाँ, तुझे इनसे बतला रही तो हम जाते हैं। पालकी भैया, हम आवत हैं। बाथरूम जाते हैं ना, आवाज दिए कि भैया, हम ही ए भैया, पालकी भैया, पानी होनी बा? पानी? हाँ, बाथरूम जात रहे। पानी, हाँ, अरे बा। वही गड़हा में बा। अच्छा, के पेड़ बा तोरे? हमरे? हाँ। आमे के? हाँ। का करबे तई? अमवा के पेड़ बा? हाँ? अरे पालकी भैया पूछत है के पेड़ बा। हमका लागत शंकर तूने चोरी करवइया है। अरे हम सब चोरी छोड़ दिए है, चोरी ना करी। तब का पूछे थे? बाथरूम जात रहे। अच्छा, अमवा के पेड़वा गिर के तब जाबा? हाँ रहे, वहीं कई लेब आराम से। हमरे 10 पेड़ बा, 10 ठे। कहाँ बा दसों पेड़वा तोहार? तीन ठे यार बा, हाँ। तीन ठे यार बा, एक ठे बा, बाकी जौन बचा कुल हमरे ही है। हाँ। हाँ। ठीक हो पालकी भैया, दोनों जने बतला, हम आवत है बाथरूम। हाँ, जा लौट, तब तक हम काका सुरती खियावत। हाँ, खियावा इनका। नहीं, हम सुरती नहीं खाई बचवारी। हाँ। अरे, आज खाई ले। नहीं, सुरती नहीं खाई। हमार मन कहा था, हम ठीक हो पालकी भैया, हम चलत हई। अच्छा, जा, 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 जा। हम निकाल ले ही, अब सुरती खाई ले, तब करे बाद और ठीक बाटे। ठीक बात। हाँ, लेकिन ठीक बात, जा, काहे कितना ये तू सती होत है घमवा में? ठीक हाथ रहे भाई ये। उहै अमवा दइ देता। तोहार राजू अमवा इतना फेमस पूरे जिलवा भरे में नाइन कहूँ। यही नाते आए, ना दुकानी से खरीद ले होई। हमार अमवा तू न ले पइबे और न देब। नहीं। हाँ। दुइये चार आम दइ दे। No, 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 no. ये आज कुल ओकर आम लिया ये। कहो पालकी काका, उ तो चला गया, अब इतनी देर से बैठे, कम से कम राजू एक आधा ही अमवा दे, कम से कम चोहक तो ले। नहीं, हम आम उम न देब। हैं? हम एको आम देबो नहीं। अरे, ऐसन जिन नहीं, नहीं। हमार आम के हुलियावत है। कहाँ? हमका शंका लागत है। नहीं, तोहार आम नहीं, अरे भाई, भाई, उ लैट्रिन करे नहीं आ गया बा। नहीं। आम हिलियावत है। अरे, आन्ही आए बा, अरे, आन्ही इतनी तेज ना आवत, हमका बहकावल है तू। नहीं, विश्वास करा, नहीं। आन्ही ने, आन्ही रे। ना हुआ, हमार हिलियावत है। बैठ, बैठ। हमका ऐसे ना लागत, आम हिलियावत हमार। नहीं, आम ना हिलियावत, बैठ। नहीं, आम हिलियावत है। नहीं, विश्वास करा, करा हमरे बतिये के। तै हमका बहकावत है। हम ना बहकाइत केहू के। हमरे बाबू बहकाए रहने, एक जने के मर गए। तै वो चाहत है कि मैं बहका दे, मर जाए जो नहीं हम। नाही, तोहका तबे जियाइब जब तक अमवा न देबा तब तक। अमवा टोहक लेब तोहार तबे तू मरबे। नाही, हमका भाई शंका लागत है। नहीं। नाही, पहले ना, ये वीडियो एक दिन बन गया तो बहुत बड़ी। का होई है अब? हमका लागत आम हमार हिलियावत है। अरे नाही, तोहार आम नाही, हिलियावत। आम हमार हिलियावत बा। अरे ना हिलियावत। नाही, आम हमार हिलियावत। पहले हमारे एक मिनट बात सुनो। तोरे कानवा में ही अमवा पेड़ लगा बैठे, अब माटा ओटा हली जो है कानवा में। ई पलकी कान है, एमे चूका माटा ना हलत। हमार आम हिलियावत है, तू एकदम चोर है, हमका लागत नाही हुआ हमार हिलियावत। नाही, हमका जाके बताइए। अरे पलकिए आ गए, अरे पलकिए आ गए, हाली हाली भरा, हाली हाली। छोड़ दे हमको जाइए। अरे काका। हमारा हम अरे काका। अरे, छोड़ दे कहाँ पे? अरे काका, रुको, रुको। नहीं, हमारा हम अरे, No, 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 no. हाँ, हाँ। अरे काका। अरे भाग, भाग, भाग भाई, भाग। हमारा भी जा रहे। अरे काका। अरे तूने बड़ा बेईमान है रे। तूने, अरे, अरे, अरे। अरे, कहाँ थे? छोड़ दे, कहाँ थे? हमारे। अरे काका। बस काका, अब देखे तनी देर कहत रहे, एक आम मिली है, अब हम तोहार पक्का चौकत की जात है। बहुत नाइंसाफी तो हमरे साथे के है। ए, हम तो कब्बे से भागा रहे, हमका शंका लाग रहा, लेकिन तो हमारा आम हिलवा गए है। अच्छा, अब हम जात है, हम तोहार पक्का कहत रहे, अब वो पक्का खा लेते है, अब जात है, चौकत चला जाई। जा, जा। जात है। जा। जय राम। जा, जा, ऐसे मूड नहीं खराब करा हमारा। अबे ननाऊ, हमारा आम हिलवा के लेके चला गया ना, आज तो छोड़ दे, आज तू आ गिरा कैसे? और आज के बाद तोहार परछाई पड़े हमरे आम एक तर। जा, रोज तो सब मांग के खात रहेन, इन्हें देखा हगा के बहाना आम तोड़ लेहन। जा, विश्वास तुझसे खो गए है, अब कभन तोहका से काम मिले।